दुइ जन का तो कोनो मेर जोड़ दिहन, एक जन का और जोड़ दी, बस आज का कोटा पूर हो जा। ए काका। देखत हो, यह लड़कन का सारेन का को काम करे के राजी नाहीं होते। नमस्ते काका। हाँ, नमस्ते भैया। काका, हम नेटवर्क मार्केटिंग कंपनी के तरफ से आयन है। अच्छा। हाँ, तो यम्हा आपका जुड़े के लिए 3000 रुपया लागी। तो हमें करे का परी भैया, हमार फायदा का होई महा? 3000 रुपया जैसे आप देबो, तो ओकर 3000 के आपका प्रोडक्ट मिल जाई, मतलब सामान। अच्छा, अच्छा। ठीक है, और तीन जन का कहूँ और जोड़ लेगो, तो 3-3 हजार उनसे मिली और प्लस ये से मुनाफा मिली आपका। अरे यार, तब तो भैया बहुत सही चीज है। हाँ, और सुनो, 4-6 महीना जैसे एमा काम किहो, तैसे ट्रक, बोलेरो, सब तोहरे लिए आम बात होई जाए। अरे यार, तब तो ऐसे चीज चाहबे करी भैया कि रातों रात हम करोड़पति हो जाई हो। तो काका, जुड़ा चाहत हो? हाँ, हाँ, बिल्कुल हो। तो पैसा दियो यही लागे। अरे तू लिखाओ यार, फलाने, पहले पैसा जान जाओ, तोहरे जेबी में धरा है। नौवा का है? लालटेन। लालटेन। और अगवा? अरे हे काका, एकरे चक्कर में ना पड़ियो, ई फ्रॉड है। हमरे मामा हियाँ गवा रहा, चूतिया बनाए आवा है। हरामी साले, तू हमें चूतिया बनावे आए हो? वो देखो दादा, अब तो हम बर्बाद होइ गए रहे।